बताउब अबहीं, तो बस यही कही कि दिना भर रतिया भर मोबाइल देखा था तो काहे ना पिराए। और फुलगेना के अलगै रुआब बा, फुलगेना उधर अलगै हमका गाना सुनावत हिन। छाने छाने बदले तोहरा मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, उड़नबाज रजऊ। अब उनका के समझावे भगवान कि हमार पेपर चलत बा, यूपी बोर्ड परीक्षा आई गई बा, यहाँ से हम कटा कटा घूमत ही। उनका के समझावे कि दुनिया कलर बदल लेई, लेकिन कल्लू ना बदल पइहीं। हम आज भी कल्लू रहे, कल भी कल्लू रहब, आगे भी कल्लू रहब। जिंदगी में इतना उमर बीत गए हमार, लेकिन आज तक हम अपने आप के प्रेशर में नहीं देखे। लेकिन हाल कुछ ये बेहाल होइ गवा बा ना कि जब भी कितबिया हम खोले तो पढ़े बरे बैठे थे, तो कितबिया में हमरे फुलगेना के चेहरा नजर आवत है। ऐसे ही सबके नजर आवत होई बहुत कुछ, लेकिन ए भैया, यही समय है, चाहे अपने आप के बनाई लेव, चाहे बिगाड़ लेव, नहीं तो बाद में कुछ समझ में ना आई। ए भैया, यह उमर समय है, पढ़ लिख के यह इम्तिहानवा पास कर ली, परीक्षवा पास कर ली, सरकारी नौकरी लग जाए ना, फुलगेना का पापा वहीं गोड़ पकड़ के लटक जइहीं, कहीं कल्लू मान जा। फुलगेना का पापा कहीं, ए भैया, भले करिया है लेकिन हमका पसंद है, गोड़वा धोए के पी जइहीं। आजकल हाई स्कूल इंटर फेल है तो समझा लिल्ल बटा टेल है। पढ़ लिख के सरकारी नौकरी लग गई तो समझ ला अंधे के हाथ लगा बटेर है। भैया बतावत ही सही बात, कुछ पढ़ लिख ले जा, नहीं मोबाइल में मैसेज आई क्रिएटिव और डिवेटिव समझी न पउबे। सही कहत ही। ए भैया, कौनो साइबर ठग के फोन आई, कहे तुमको 20,000 का लॉटरी लगा है, तो कहबा हाँ हाँ, तो का करी, कैसे मिली? तो कहे कि फोन पे खोला, फोन पे खोलबा जैसे वैसे कहबा 20,000 आपके स्क्रीन में दिख रहा है, कहबा हाँ हाँ दिख रहा है, आप पाना चाहते हो? कहबा हाँ बिल्कुल चाहित भैया, का करे के पड़ी? कहे अब पिन कोड डाल दे, पिन कोड डाल देबा, आ गच्च से पैसा कट जाई, आ कहबा कि पैसा कब मिली? वो बोले थोड़ा देर रुक जा, बस तनिक देर बाद मैसेज आई भैया, your account has been 20,000। अब वही खुशी में भैया जाबे यार दोस्त के लगे, हाँ, 2-3, 2.5 हजार के गंवाई देबे, पार्टी मनौबे जम के चौराहे पे। और वही के बाद कुल छानबीन के बाद कौनो होशियार मनई जब देखी, कहे, अरे यार, ये आवा नहीं है, गवा है। तब जाए के मूड़े पर हाथ धइ के रोवे लगबा, कहबा, अरे बाप रे बाप, घरहू के उर्दी जंगेले में मिलाइ दिहा, अब का होय? ई का ससुरा, 20,000 तो गा रहन, गा रहन, घरहू तो 2-2.5 हजार के पार्टी मनाइ दिहे। ई कौन खुशी होय, अपनन बर्बादी के जश्न मनाए बैठे। भैया अरे, यही बरे कहत है, जेकर अब की बार हाई स्कूल इंटर के पेपर बा, परीक्षा बा, कायदे से पढ़ लिख लेव, नहीं यही हाल होई। पास होइ जाबा तो केहू पूछी, भैया कौन मैसेज आया है? कम से कम इतना कहबा कि हमका नहीं आवत। केहू बुजुर्ग मनई आए, कहे, ए बचवा, ए भैया, ए बचवा, लाला, हले देख तो मोबाइलवा में हमरे कैसे मैसेज आवा है, टू टू बोला है। तो कहबा हौदा से मुँह बनाए के, ए दादा, हमका नाही पढ़े आवत। तो मारी हौं के दुई हाथ, ससुर के नाती का करे जात रहे रोज? कहबा हम जात रहे पार्क में घूम के चला आवत रहे। माई बाप सुनिहैं और चार फट्टा मरही पिछवाड़े पे। यही से कही थे भैया, अरे पढ़ लिख ले, कम से कम मैसेजवा तो पढ़ ले। अरे गर्लफ्रेंड के नाही, बैंके के। भैया अरे परीक्षा पास कर लेव, नहीं लुल्ल बटा सन्नाटा रहबो। हमरे दांच मत रखो, हमका का, हम टेंशन फ्री बनई है। भैया अरे हम कल्लू है, हमका छोट मोट मत समझा। हमरे सामने अच्छे अच्छे पानी भरत हिन, काहे कि हमरे स्कूल के सामने सरकारी नल गड़ा बा। भैया हो, हमसे अच्छे अच्छे पढ़वैया सर चकराए दिया थिन, काहे कि कल्लू पढ़ा कम, कढ़ा ज्यादा है। बस उनसे इतना ही पूछी थी कि हमार सवाल के जवाब हाँ या ना में दे। बस उनसे एक ही सवाल पूछ ला भैया, का तोहरे घरे वालन के पता बा कि तू पागल है? ए भैया, बड़े बड़े पढ़वैया मूड़े के बार नोच लेही। कहीं ए भैया, पढ़बो जरूरी नहीं, कढ़बो जरूरी बा। भैया हो, हमका तो टेंशन नहीं बाटे। हम 200-200 के करेंसी नोट एकदम छुट्टा कराए के रख दिए, काहे कि कॉपी में लगावे के बा। कॉपी में 200-200 के नोट लगाए देब और लास्ट में लिख देब, गुरुजी अब की कह दिया कलुआ के पास, और तोहरन बाटे बहुत आस। गुरुजी, हमरे ऊपर आवे जिन देहे एक्कौ निराशा, आवत नाही हमसे एक्कौ परिभाषा। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हियाँ बैठ के, अच्छा बाटे हम आइ गए हैं, जान गए हैं, नहीं तो हम तो इनकर करदर्शना जानू ना पाइत। अरे मम्मी, तू कब आऊ? तू तो गई रहू मेड़ छोलई। गई तो रहे है, लेकिन बिलार आगा काट दिए, सितई बिना लौट आए है। अरे मम्मी, तोहका इतना नहीं पता, ई सब पाखंड है, ढोल है, ढकोसला है, ई सब ना माने चाही। ढोंग ढकोसला तो सही है अपने जगह है, लेकिन जौन भी बात है वो सही होत है। वो कैसे? अगर हम लौट के ना आए तो हम कैसे जान पाइत कि तू कॉपी में नोट लगौबा? तू खाली नाम के पढ़त रहा है और रात भर तू रील देखत रहा है मोबाइल में ना। और जब तोहसे पूछत रहे हैं हम कि का कहत हनी, का करत है मोबाइलवा में रात भर, तो कहत रहे कि ऑनलाइन पढ़ाई करत है। अरे मम्मी, आज तू तो सही साबित कर दियो कि पुरनिया लोग जौन ढोंग ढकोसला बनाए हैं ना, सही बा। ओकर बनाए से यही बेनिफिट है कि कहूँ जात रहा आ लौट के आवा, लौट के आवा फिर जा, तो जे जवन करत रहा है पकड़ जाए। कलिया ऐसे भवा फूलपुर बजरिया में इनकम टैक्स और जीएसटी वाले छापा मारेन, जैसे आएन वैसे भर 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 सारा दुकान बंद करके चला गएन बरना बादशाहपुर के वाली रोड पे। और थोड़ी देर बाद आएन तो खुला रखा रहन, अब पकड़ लेहन फटाफट। चार पांच दुकान वाले चपाई गएन। वही मेर मम्मी तोहूँ करू हमरे साथे, हमसे कह के निकल देहु जात ही मेड़ छोले, और वहाँ से वापस आए हमका धई लिहु। हियाँ हम बैठ के प्रवचन चालू करे ही, जैसे आधा अध्याय भवा वैसे तू फाट परू, हाँ, पकड़ लिहु। अरे हम ऐसे मन के भड़ास निकालत रहे बस, बाकी हम वो कुछ करत नहीं रहे। हम ऐसे ना करबै, अब की बार मन लगाए के पढ़ाई करब और सबसे पूरा भारत टॉप करब। अरे तू दहिजरू के पुतऊ, दहिजरू के नाती, खाली तू परिवार टॉप कइले, इहउ बड़ी बात अहइ है। ई तोहार चीटिंग बाजी जवन बा ना, ई गाँव में चली, घरे चली, लेकिन परीक्षा में नाही। परीक्षा में चढ़ी तब, जब पढ़ाई करबा, कापी किताब उठउबा तब। अरे मम्मी, मारा जिन तो एक बात बताई। बताओ हरामखोर। करबू त नाही? ए हैजा कटऊ, स्टाम्प पेपर पे लिख के देई का? सुना, ओन्हन बिचवन जब हमरे नींद नहीं आवत रहन, तो हम किताब खोल लेई, थोड़ा देर देखी, हमरे नींद आई जाए। तो उहे अदतिया अबउ पड़ी बा, कितबिया जैसे खोली तो वैसे नींद आई जात है, कुंभकर्ण नियर सोई जाई थी, अखिया फेविकोल जैसा जम जात, खुलबे नहीं करत, का बताई। नहीं, नहीं, नाक कटाई देबे हमार पूरे गाँव भरे में। अरे मम्मी, हम बिटिया थोड़ी है जौन नाक कटाई देबे। बिटिये त नाम रोशन करत ही नी, हाँ। अब बेटवन के कौनो उ नाय रह गवा, अब बेटवा त अब निकम्मा निकल गवा है नी, बिटिया है नी त नाम रोशन करत है। पहिले के जुग जमाना रहा, कैसो भी मनई बीत बिताए लेत रहा, लेकिन अब अरे मम्मी, पानी के का जरूरत है खरीदे के? अरे नल से भरा, सीधा पी ल्या। अरे अबे परसों हम प्रयागराज जात रहे हैं, पूरा रास्ता देखत चली गए, कहूँ नलका नाही देखान है। 20 रुपया के बोतल खरीदा है पानी वाला, तब जाई के पिया है। हाँ, पर अब जमाना बदल गवा बाटे है, अब सब ना घरे के अंदर नलका लगावत हनी, घरे के बहरे नाही लगावत। अगर पानी पिए के होए तो 20 रुपया रखा जेबी में, पहले खर्चा करा तब जाए के पानी पिया। सही कहा दिया, पहले मनइन के बर्तन दूसरे के घरे आधा रहत रहन, अब तो मारे शान के केहू मंगते ही नहीं बे बेइज्जती के लिए। एक घरे चूल्हा बरत रहन त गांव में सात आठ घरे आगी जात रहन। सच में कहत यह मम्मी, जमाना बहुत बदल गवा बा। तोर उमरिया कम बा भले, लेकिन बतिया जौन बा ना, बूढ़ पुरनिया वाली बात बोलत है। जा तैयार होई जा, तोका पेपर दे जाए के बाटे है आज। आ जा, दुई चार जने के जीवन परिचय, साथे साथे संदर्भ सब लिख के आए, और संघ परिभाषा, आ दुई चार ठो निबंध, हाँ, आ सब याद कई लिहे। अगर हिंदी में दहिजरू का पुतऊ फेल भया ना, तो तोका लाते न लाते हम मारब। काहे मम्मी? काहे कि हिंदी आपन मातृभाषा है। अगर तू इही में फेल होई गया ना, तो हम तोहका लतियाइब। तोहका तो पूरा गांव कहिहे कि अंग्रेज के औलाद, हिंदी नाही आवत तोहसी। धिक्कार है ये का, हिंदी में फेल होई गवा। अरे मम्मी, टेंशन जिन ले, हम यूपी टॉप कई देबै। के में, फेल होई में? अरे नहीं मम्मी, काहे हमेशा बिसेड़ी बोलत हो, उल्टा बोलत हो? सही सही सोचा कर, निगेटिव सोच रखा कर, पॉजिटिव नहीं। यूपी टॉप करब हम, पास होए में नंबर लियाओ। हमका तो लगा कि फेल होए में तो यूपी टॉप करबे। हाँ मम्मी, तू बात तो बहुत बढ़िया करो, एकदम मुद्दे की बात करो। जैसे यूपी टॉप में होत है, वैसे यूपी फेलो में होत है। जैसे यूपी टॉप के लोगन के तस्वीर छपा था फ्रंट पेज पे, हाँ, अखबार में, वैसे यूपी फेल के टॉपर जे होत है, वहू के फोटो खींचा था बढ़िया से। ओसी का होई? ओसे एक बात ई होई कि गदहा लोग सोची, अच्छा कह के फोटो न खिंचवाए सका, अखबार में ना आवे, कम से कम बुरे कह के फोटो खिंचवाए सकत है। ओसे यूपी नहीं, पूरे भारत में नाम तो होई। ओसे सुअर होई जाब हम। सुअर, सुअर तो हम तोहका मार मार के बनाए देबे दहिजरू के पुतऊ, अगर फेल होई गए त। अरे हम शोर कहा दे, शोर मच जाए, सुअर जानवर वाला नहीं। चली मम्मी, असलहा उसलहा तैयार कई लेई, लोड कई लेई। अरे दहिजरू के पुतऊ, तू जंग लड़े जात है कि परीक्षा दे जात है? अरे मम्मी, तू नहीं जानते, ई परीक्षा वाला जंग है, ऐसे कलम से लड़ा जात है। कलमिये के असलहा कहे है, जवन ताकत कलम में है ना, वो असलहा में नहीं बा। कैसे, बताओ त? ई सब शाम के बैठा एकदम एकांते से, एक लंबी कहानी है असलहा और पेन के। ई कुछ अभ्यास कइ ली, थोड़े देर बाद पेपर बा। सुन, हम जात है खेते में घास करे, हाँ, ते खाना वाना खाए के टाइम से निकल जाए पेपर दे। आज पहिला दिन है, तनी जल्दी जाए। आशीर्वाद दे मम्मी। विजयी भवा। ए, पेपर दे जात ही मम्मी, जंग लड़े नाही। उहो एक तरह के जंगई है, अगर फेल भया ना तो तोहार देह हम ना भूसा बनाई देबै। अरे बाप रे बाप, हम ही तो बताए रहे कि जात ही जंग लड़े, उल्टा दांव हम ही के ऊपर पड़ गया। अब का होई? भैया हरन, मोबाइल के चक्कर में मत पड़ा, पढ़ लिख ले, यही उम्र समय है, नहीं पढ़े लिखे के उम्र समय बीत जाई ना तो घासे ही छोलबे, समझा कि नहीं? कहूँ बियाहे बराते रिश्तेदारी जाबे, कौनो सरकारी नौकरी वाला बैठा रही तो तोहसे कही पानी भर लियावा, हे कह दे कराहा धोए ला भगोना लियावा, ये करबे। आतंकवादी की तरह तोहका देखी, समझा कि नहीं? इतिहास गवाह है, सरकारी नौकरी वाले के ज्यादा इज्जत बाटे। चली भैया, हमहू अब की बार पेपर दे के पास होइ जाई, नहीं तो एक तो वैसे ही कलुआ बदनाम बा, औरो बदनाम रह भाई। शिक्षा वो शेरनी का दूध है, जो जितना ही पिएगा उतना ही दहाड़ेगा। जय राम जी की।